बताई, जब से सुना बाटन बुढ़िया कवन कांडवा करे वाली है, तब से तो हम खटिया पकड़ लिहे हन, खटिया। अजा मोटकी के बताई देबे बहिनी लोगे, मोटकी के बताई देबे, त बेचारी पहुँचे जाई अयोध्या। बिना हार्ट अटैक आए, हार्ट अटैक ओकरे आई जाई, लगी जाई सदमा। ये बहिनी लोग, तभिनवे से ही बैठ के दाल हम बीनित है, तभिनवे से हमार बुढ़ऊ कान का बक्कत हइन मने मने में। कहा बहिनी लोग, कौनो बात तो नाई होई गा बाटई दादा? आय, भीतरी भीतरी बाबूजी का कौनो बात तो नाई खात है, तबे अपने आप में बड़बड़ात हई। अब का करी, कैसे जाई मोटकी पतोहिया का समझाई, कैसे जाई? हमरे त कुछ बुझाता ही नाई बाटे, कवन मुँह लगाए जाई मोटकी पतोहिया के लगा। ए बाबूजी, बाबूजी आओ, का बात है बाबूजी, भूख उख तो नाई लाग है तोहरे? का बात है, का तुहे परेशान करत है, कवन बात बताई दे बाबूजी। ना रे ललकी पतोहिया, कौनो बात नाई बाटे। आ कौनो बात हइया है त हम चाहित है खाली हमहीं परेशान होई, दूसर केउ नाई परेशान हुए। हे बाबूजी, आज के परेशानी है, आ हमन के तू नाई बतायो, अब बिहान के वो परेशानिया डबल होई जाए, डबल त का करबा बाबूजी, का करबा त? त बाद के पछताबा, त कहा नहीं बाटे, अब पछताने का फायदा, जब चिड़िया चुग गई खेत, उहे वाली होई जाई तोहार। एक नाते कहित बाटे बाबूजी, बादिन पछतास बढ़िया बाटे, यही लागे बताई दे, बताए। का बात है, काहे परेशान है? बताओ बाबूजी, बताओ, मदद करे लायक रही तो हमरे मदद करब, अपन पूरी कोशिश करब। नाई रे ललकी पतोहिया, अगर तोका बताई देब त ते बेहोश होई जाबे, लेकिन ई बतिया मोटकी पतोहिया क हुआ, मोटकी पतोहिया का, ओकरे त डायरेक्ट हार्ट अटैक आई, हार्ट अटैक। का कहो बाबूजी? का कहो? अरे हमरा बड़की जीजी काहे हार्ट अटैक आई? कवन बात है बाबूजी जौन छुपावत है? अब बताए ढारा बाबूजी, बताए ढारा। काहे कि तुहे मालूम बाटे बड़की जीजी का अगर पीड़ा होई तो वनिका डबल पीड़वा हम्मनी का होई बाबूजी, हम्मनी का। बताए ढारते हो बाबूजी। हे बाबूजी, कहा तो तोहरा गोड़े गिर जाई बाबूजी, तोहरा गोड़े में अपन नाक रगड़ ली, लेकिन बताई दे बाबूजी का बात बाटे, बताई दियो। बड़की जीजी के ना हिम्मतिया होत बाटे बतावे कहीं ना, तो हमही के बताई दियो। का बताई हमरे पतोहरानी, का बताई, ना कुछ कहत बनत है, ना सुनत बनत है। जेतना गलतिया बाटे, सरासर वही गंगाराम के बिटिया का बाटे, वही गंगाराम के बिटिया का। कब कब यह हमार जियरा कहत है, वनसे हम बियहवे काहे खरती किहे रह्यान। पैसा के चक्कर में जवन मेहरारू अपने लड़िका के बेचे चाहत है, वो शादीशुदा लड़िका का है, वसे उम्मीद का कई जाए सकत बाटे। का कहत है बाबूजी, हमरा कुछ समझ नहीं आवत है कुछ। हमार त दिमागो मगो चकराई गा बाटे। वैसे रोवा ना, रोवत है ना त तू अच्छा नहीं लागत है बिल्कुल, ले मुहा मुहा बटुरी जात बाटे। ना रोवा बाबूजी, ना रोवा, हंसो, तू हंसत है त नीक लागत है, नीक। कैसे, कैसे हम हंसी, जब हमें मालूम बाटे कि हमरे पतोहिया पे आफत आवे वाला है, आफत। ई बुढ़िया का लागे, ओकरे अंदर त शराफत नाम के चीज नाई बाटे। आ आफत लावे वाली बाटी हमरे पतोह के ऊपर। लेकिन हाँ, हमहू जीव जांगर लगाई के, दम पूरा लगाई के, मजबूती से ई सच्चाई अपने पतोहिया के हम बताई के रहब। बोलाओ, हे ललकनी, बोलाओ त मोटकी पतोहिया के, बोलाओ त। काहे कि हम्मै मालूम बाटे, अगर आज घड़ी हम पीछे हट गयन, आ नाई सच्चाई बताए पाएन अपने मोटकी पतोहिया का, नहीं तो ननी के, त बिहानी के अपने आप का एतना कोसब, एतना कोसब कि का बताई, हमार पतोहिया कोसत कोसत हमार आँख मून उठी। अच्छा ठीक बाटे दादा, ठीक बाटे, तू ज्यादा ना परेशान हो हमारे बाबूजी, ज्यादा ना परेशान हो। रुक जा, बोलाइत बाटे बड़की जीजी का, ठीक है, फिर आमने सामने बतुआई ली है। या बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल का सब्सक्राइब कइ दियो, वीडियो का लाइक कइ दियो, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो। हे ललका जीजी, हे हमार बतिया सुना। का हुआ, काहे त हमरा पिछवा आके ठाड़ होई गई? अरे हमार ललका जीजी का बताई, सास पतोह में एतना जमत है, देख के हम्मे रह नाई जात है ललका जीजी, रह नाई जात है। हमन के अंदरवा का कांटा लग बाटे, कांटा कि बुढ़िया हमन के देखे आघात है। अभी गुड़ियावा केतना लाड दुलार करत है, लाड दुलार। कौनो मोटिव जरूर होई हमार दखिनाही, त टेंशन ना ले, बूढ़ा के प्यार बिना हमरे परी है इनका। बुढ़ऊ हमन का मानत जानत हिन, मरद त हमन का मनते जानते हिन। देवरान जेठान में प्यार बरकरार बाटे, और का चाही रे दखिनाही? वैसे बड़की जीजी कहाँ है? बुढ़ऊ बोलावत रही। बड़की जिज्जी आवत है। बाबूजी, हे बाबूजी! परेशान ना करते ललकी पतोहिया, परेशान ना करते, बस मोटकी के बोलाई दे। आज जवन सच्चाई हम बताई देब, मोटकी के बताई दिया। ए बाबूजी, हमही होई, काहे तू मुँह ऐसे बनाए है? ओ दादा, तुम्हें देख के तो डर लागत है, डर। आज से पहले तू इतना उदास नहीं भय रहे जितना आज है। हाँ, हाँ, काहे रोवत हो बाबूजी, काहे रोवत हो? बताई दिया। अरे जीजी, तभी ना बाबूजी परेशान हईन। कहन का तुम्हें बतावे चाहत हईन, कहत न भाई तुम्हें बताई देबे तो हार्ट अटैक आई जाई जीजी। ऐसन कवन बात बाबूजी छुपावत हिन तुमसे? तुम्हें बतावत नहीं ना, हमन के बतावत हईन। या हमार बाबूजी, का होई गई दादा, तुम्हें का होई गई? काहे तू ऐसे रोवत है बपई? बताई दे, कवन बात है, बताई दिया। का बताई रे मोटकी पतोहिया, हम्मै त कुछ ना कहत बनत है, ना सुनत बनत है रे मोटकी पतोहिया। का रे अम्मा, हम कुछ गलत देखित है, गलत? आय, बाबूजी त रोवत हइन रे अम्मा। हाँ, रोवत त हइन बनवरिया के बाऊ, देखात त बाटे हमहू का, लेकिन का मोटकी से बतुआत हइन, हमरे कुछ सुनात नाई है। कहूँ कुछ पिरात उरात त नाई हमनी के? हे अम्मा, हम्मै त लागत है बाबूजी तोहार जौन बाटे ना मोटिव, कुल बतावे वाला बाटिन बड़की भौजी का। अरे ऐसन कौनो बात नाई बाटे, हमार बुढ़ऊ जानत बाटिन कि हम कौनी किसिम का बाटेन। हम उन्हें धमकियबो किए हैं, इन्हें नाई बता सकथिन मोटकी का कि हमार कवन इरादा बाटे। हे हमार बाबूजी, जौन तोहरे मन मा हुए, कुल बोल ढारो बाबूजी, कुल बोल ढारो, कौनो चीज दिल में ना छुपावो। यही के नाते बाबूजी, यही के नाते तोहरे रोना आवत बाटे। हे हमार पतोह रानी, हमरा त खाली रोना आवत है, रोना, लेकिन पतोह रानी, तोहरे हार्ट अटैक आई, हार्ट अटैक। तुहे कैसे मालूम हमरे हार्ट अटैक आई? आय, कैसे मालूम तुहे, डॉक्टर हो? ये हमार बाबूजी, हमरे हार्ट अटैक पार्ट अटैक नहीं आई। तू खाली बताई दियो, देख लियो चाहे हमार दिला कितना मजबूत है, एक दाई बताए तो देखो। तो सुन मोटकी पतोहिया, तोरे अंदर में इतना ताकत है, तोरे दिला इतना मजबूत है, तो सुन हमार बतिया। जानत है ये, जौन गुड़ियावा के बियाहवा करावत ही, बुढ़िया 50 लाख रुपया पावत ही, और बदला में बियाहवा कैसे करावत ही, जानत है? कैसे बाबूजी, कैसे? बनवरिया से। हाँ। मजाक करत हो ना बाबूजी, मजाक करत हो ना? मने देखा ही है, आज घड़ी तुम्हें मजाक सूझा बाटे, जगुआ हुआ कटता है। नाही रे मोटकी पतोहिया, राम दे गऊ किरिया, 100 टका सच है बतिया। नहीं, ऐसा नहीं होई सकत। जीजी! हाय देख रे बसंतिया, कस खलौतान गिरी है मोटकी। कवने का सदमा लग गई दादा, कौने चीजी का? हम्मै त लागत है 10-5 हजार रुपया चोरी होइगा बाटे, चोरी। का रे चंपा दीदी, ते तो नहीं चोराए है? नहीं, हम अबकी नहीं चोराए हैं एक्कौ रुपया। एके मतलब तब की चोराए रहे, तब की तही नहीं। चुपाई जा रे है, चुपाई जा है मछिए, चुपाई जा, भुन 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 करे है भतार काटउ लोग, चुपाई नहीं मार सकत है यू। अरे अम्मा, चुपाई मारे वाली कौनो बतिया नहीं है। मोटकी गिरी है धाई से, मजा आई गए रे अम्मा, मजा आई गए। का भरे मोटकी पतोहिया, का होई गए हे मोटकी पतोहिया, का होई गई तोका? अरे ललकी दखिनही, सदमा लाग गए मोटकी के, लाग गए सदमा। हाँ बाबूजी, लाग गा बाटे सदमा। बुला बाबूजी, बुला डॉक्टर के, बुलाओ दादा, बुलाओ, नहीं देर होई जाए। कहूँ सही में ना हार्ट अटैक आई जाए हमरे बड़की जीजी का। शुभ शुभ बोलाओ, या ललका दखिनहा, शुभ शुभ बोलाओ दादा, ऐसन ना बोलाओ। कुछ नाई होई हमरे मोटकी पतोहिया के, कुछ नाई होई। हे राम, अरे जीजी, हमरा कुछ नाई भा बाटे। लगा बाबूजी, लगा, डॉक्टर के लगा, फोनवा लगाओ, बुलाओ बड़े जने के, बुलाओ दादा। हे मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया, धीरज रखे, धीरज। लगाइत बाटे डॉक्टरवा के लगा फोनवा, लगाइत बाटे। यही के नाते मोटकऊ, हम बतावत नाई रहेन तुहैं, जानत रहेन कि अब बैठे लागत ढमलियाई जाबू दादा। हे हमार बाबूजी, रोवा गावा ना भला भाई, रोवा गावा ना जाना। चुपाई मार के बस डॉक्टरवा के लगा फोन लगाओ, डॉक्टरवा के लगा। हे, नहीं तो हमरे बड़की जीजी अपने पराने से हाथ धोए बैठी हैं। हाँ, ई का होई गा बाटे मोटकी का, काहे खलौतान गिरी है दादा? हमारे तोका नहीं मालूम, तोका नहीं मालूम, हमें तब लागत है सदमा लग गई, सदमा। हमें तो लागत है झिनकुआ बियाह कैलिहिस बम्बई मा। नहीं तो बाटे भतार काटा लोग, अब ढेर बकैती करबू ना, एक एक लात मारब धाय धाय, अब गिरबू धाय धाय।